खड़े रहो, खड़े रहो, काहे जा रहे हो? खाली देखी दाई। का होई करे? रुको। तुम्हार पीठी ना चौरा कर देन, कुछ ना के। का होई गा भैया, काहे गुस्साने हैं? अरे गुस्सान का हन छोटक्का, ये ते कहा रहा, जाओ चले जाओ चक्की, वहाँ तेल पेरा लाओ जाए, तो खड़े यहाँ तासे देख रहा। और का, यही तन मा तो लड़िकन के आदत बिगड़त ही। आज देख ही रहे, कल खिलिए। और का, का को पेट ते सीख के आवत है, बिटेवन ते बहुरिया होती है, यही देखी से आखा में यहाँ आदमी सीख जाते हैं। हाँ भैया, लड़िका के डांट के रखो, वैसो अपने गांव के लड़िका कुकर्मी हैं। देखो, संगत का असर बड़ा खराब होत है छोटक्का। हम कहा घूमत, मोरे तोरे दुआरे घूमत खाली काम न चली, हैं? आज जो हम हैं न, काल न रहिबे तो तुम का करिहो? अरे कोनो नौकरी चाकरी करो तो हमहू खुशी मिले। हाँ, लंबा चौड़ा तो है, फौज वौज में भर्ती करा दो। अरे इनके अबे उमर कम है, नहीं ना जाने ई कबे भर्ती हुई जाती। लाल कुआं के पास धानी खेड़ा रोड पर साईं ऊदल फौजी एकेडमी है। पीछे वाले, स्टेप लंबा कर लो, कवर करो आगे। स्टेप लंबा रखो, इतने लंबे आदमी हो, चलते जाओ, स्टेप लंबा रखते जाओ, कवर करते जाओ। आर्मी, नेवी, एयरफोर्स, पुलिस के तैयारी करवावत हैं। जैसे दौड़ है, फिजिकल है, लिखित परीक्षा है, मोटिवेशनल के भी क्लासें डेली होती हैं। अच्छा। हाँ, हम बात किहने हैं, माओ लड़की लड़का भर्ती हुई गए। अउ का? जाने में प्रधान भी हैं। हाँ, रुझियाई गांव के प्रधान है। जाओ देखो जा कैसे विकास करे न, पूरे जवार में उनका नाम हो ही रहा, नाम बाजे थे पूरे जवार में। एक अपने गांव के प्रधान हैं, कै रोज पानी गिरे हुई गा। राम प्रकाश की अम्मा अब उन्हों कटोरा ले पानी उलीची रही। जय अवधी भैया। तो भैया, वीडियो देखेउ और मजा के साथ साथ में थोड़ा एक जानकारी है कि साईं ऊदल फौजी एकेडमी है, पूरा एड्रेस वीडियो बहुत सारे, ढेर सारे वीडियो में डार दीन है, तो एका देखो और देख के वहाँ नंबर भी लिखा है और नंबर से जाओ। घूमे टहले से का काम उछली यार, नौकरी चाकरी करो, शादी ब्याह हो जाए तो नीक नीक ब्याह हो जाए, मौज से रहियो, नहीं तो काहे प्राइवेट नौकरी में कुछ धरा वरा नहीं ना, परेशान नहीं हो जिंदगी भर। तो इससे बढ़िया भैया अपन प्रयास करो, नंबर है बड़े, देखो कोई बहुत सरलता से बतावत ही है सारी चीज़ें, तो जल्दी सीख जाओ, है ना? सीखो, आर्मी, देश के सेवा करो, अपन नाम, अपने गांव को नाम, महतारी बाप का, देश का नाम रोशन करो, हैं? ठीक है, जय देवी।